साले, हमार गोड़ो काहे भरता बे? Oh no! भले। ए, कल्लू यार, तो ऊपर चढ़ावता बे। ए, बाबा, भगत। एस तो गाँव के गदेलन से ना जीव बियाई के बा, इहीं अइहें, गड़ही में गेंदा खेलिहें, सारी उपरी हमार तोड़ डाल बाटी। अगर देख पाई ना, एक एक जनी धइ के टंगरी चीरिन दी हम। ये चटकीला भौजी, बतावा। का बताई भैया, देखत बाटे ऐसे हमार मूड खराब बा, सारी उपरी के तो तोड़ी डाल बाटे, अइहें, इहीं गेंदा खेलिहें, और तो अपने भाइयों को समझा ले, हमरे हियाँ अइहें ना गेंदा खेले। अरे गेंदा ना खेलत रहे, हमार खुदे मूड खराब है। तहां के था बिना खराब बा? वहू देखत क्या, कोने कह दी, 100-150 रुपये चुराए है, तू इन्ना अपने कन रखे है ना? हम कहाँ चुराए है? तहां दिमाग खराब बा, तू हमरे ऊपर चोरी लगउबे? अरे तोहार कड़ौर, हमार कड़ौर बगली है, पता लागो हम तेमा रख ले हो तो। अरे भैया, हमार उतार घरा बगली बगली बा, का ता जमीनिया लइ लेत ही हम? अरे जमीनिया ना लइ लेत या, या उपरी एमा अच्छे अच्छे के नियत फेल हो जात है। का छोटकऊ, तू हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगावत बाटे, और कबो कुछ चुरावत हमका देखे बाटे? आए बतावा तू हमका। अरे और कुछ ना देखे बाटे, लेकिन भाई जौन जुग जमाना चलता है ना, सिलेंडर तो मिलत ना है ना, सब कंडे उपरी चुरा चुरा ले जाता है। हमरे 10 सिलेंडर भराए के रखा बा, हमरे एक दर्जन भैंस बिया, इतना हमरे गोबर खुदे होते, देखत बाटे उपरे हम पाथ के रखे ही खुदे, तो का जरूरत बा तहां चोराउ हम, बतावा? अरे जब इतना तोहरे भरा जरा बा त का करे जमीनी में चलती है, आसमान में चला ना, ऐसा बात करती है। ये सिलेंडर आके लगावे के ना मिलता है, इनका जान तो 10-10 सिलेंडर भर भर रखे यहाँ, बतावत नहीं यहाँ। हाँ, तो हमरे ना वो बाटन गैस एजेंसी में मालिक, ठीक बा? मालिक नहीं सब आ जाना, हम जनबे नहीं करित का वहाँ। काल के आ बाटी, ये मालिक बता देती हैं। हमरे पड़ोसी हमें इनके उल्लू बनावे चली यहाँ। तू इन चोराए बाटू ना हमारे उपरी। ज्यादा ना मूड ना खराब करा, बता देते, ठीक बा? हाँ, याद आए, हम रतिया के उठी रहे। चोराऊ का? अरे भैया, बतिया हमार सुनबे कि ना सुनबे तू? का सुनी बतावा, मूड हमारा खराब हो चुका है। रात के हम उठी रहे, हमका शंका भा कि जैसे कि पिछुआरे हमरे आहड़ बाहड़ करत रहा, हम आए झाँके तो दुई आदमी रहेन है। दुई आदमी? हाँ। के दुई आदमी? देखू ध्यान से, क्यों रहा नहीं? रहा तो देखे वही, मगर अब कहबे तो कहत बाटू। अरे भौजी नहीं, बता दे जान ला, बहुत तो एहसान होए। देख ला, हमार नाम ना आवे के चाही, कतौ दूर दूर तक हमार नाम ना आवे के चाही। ना आए तो है ना, हम बताई तो बताई हम के रहन। उनका मारा हथवा गोड़वा बुरकुत हो जाए। सही में? हाँ, उनका हम तोड़ ताड़ डाउब। ओकरे बाद पुलिस केस अलग से लदवाउब। पुलिस केस लगवाउबे? और का, जानत रहे तो इतना ऊपरी के जमाना कितना हाई है भाई। देखा, पुलिस उलिस तक जिन जाया। अरे तू नमो बताओ भौजी, का तोरे हाथ जोड़ी हम। नहीं, हाथ होत ना जोड़, हम बता देते ही। कल्लू रहे ने और चुन्हर। कल्लू चुन्हर, उनका ही मजाल? अब पता ना भाई, हम अनिहारे में साफ, बहुत साफ ना देख पाए, बस करो मगर भौजी, बस अब उनसे हम पहले मिलब, उनका समझाओ मार के, ओकरे बाद। आ मजी आए। ला भाई, इतनी चरौरी बिनती करे काकी से, तो इतना सरसौटा पीटे दिए। अब एक आध महीना चल जाए भाई, लू किसानी करे बिना। अरे चुन्हरवा रुक। का बा भगत भैया? अरे साले, ओह दिन कल्लू के सिलेंडर ना चोराए पाऊ और हमारे ऊपरी चोरा लू। कैसे बोलत है यार भाईवा? कैसे बोलत है? 100-150 ऊपरी चोराए बाटा। तोहरे कल्लू के नजर ओह दिन हम देखे गड़ाए रहा। चुप रहा यार भैया, रास्ता में चीज या देखब ना बतावत है, हम ना चोराए यही यार, तू कैसे कहा था हमका? अरे पता लाग हमका, तुहिन कल्लू चोराए बाटा, हम जात ही ना, FIR लिखो नामजद्दी तोहरे कल्लू के ऊपर। ए यार भगत भैया, इस तरह ना कहा, बिना कान टोए कौआ ना हड़ावा भाई, हम सब ना ली नहीं। अरे हम कानो टोली नहीं, कौआ हड़ा ली नहीं, ले तुहिन दुई जने रहा, कम से कम 100-150 रुपये चोराए बाटे हम। चुप रहता यार भाई, बतावा भियान हमार तो इतनी जमत रही, बतावा हम दोस्त हो, दोस्त एक जोन हटे, घर में चोरी करब यार। अरे कहे ना रहा, कहे ना रहा कि लखा दिन ताऊ पर ये चोरा लेबे। यार भैया, हम ना कह रहे, का कल्लू कह रहे हैं यार, तू तो सरहीने एकदम सरासर इल्जाम लगावता हमरे ऊपर। हाथ कल्लू के सथवा तुहू हूकी मुहकी मिलावत रहा। चुप रहा यार भैया, हम ना ली नहीं, कसम भगवान भाई। हम कुछ ना जानित, हम जात ही नामजद्दी लिखाउब, जब पौब्या चार चार डंडा ना पिछवाड़ा में खुदे बकब्या, तब ना कहबे हम ना ली नहीं, हम ना ली नहीं, कहबे हाँ हम ही ली नहीं, बकब्या। जा भाई, जौन मर्जी कहे तौन करा। हाँ, हम लीने नाहीं ना, का बताई? बतावा ले ससुरी, कहीं जौन अटई सिलेंडर कवन कवन दिन दिखाए। अब बताओ, भगत के नजर में हम चोरो होइगे। हाय दादा रे दादा, चला, कम से कम मल्लू काका के से दुइ बोटा लकड़ी चोराए लाए रहे राती में, एतना चैला होइ गया है। अब दो चार दिन तो चलबई करे साला। ए कल्लू, कल्लू हो। हैं? ए कल्लू। न जानी कौने के भैंस तुरान यहाँ चिल्लात है सरवा नहीं के। के यहाँ हो चिल्लात है? अरे यह बाटे सारे। अरे चोन्हर भइवा, चला भइवा, कम से कम ले आया भाई, काम दइए दो चार छह दिना आग पकड़ावे बिना। अरे सारे नहीं के, जवन तोहका बतिया हम बतावे जात हई ना, सुनते मान तोरे पूरे देहिया में आग लाग जाए। ये भाग जाए बे, पकड़ ले सारे नहीं के राती में दौड़ाए के बे, तू हमका जनत्या नाहीं। अरे सारे बहिर बलाय हमार बतिया सुनबे, जवन बतिया बतावे जात हई ना, सुनते मान भाई ठकरा मार जाबे। कौन बतिया हो, बता दे, तुरंते बता दे भाई। अरे भैया भगत गा हमरे तोहरे नाम के रिपोर्ट लिखावा है थाने में। केकरे काने में बे? साले नहीं के, थाने में। का भवा थाने में? भगत गा हमरे तोहरे नाम के रिपोर्ट लिखावा है। ऊ के था बिना भाई? अरे उनके कहे के मतलब है हम तू मिल के ना उनके ऊपरी चोराए ही। बकरी साले, हम तू कहाँ बकरी चोरावा गा बे? अरे साले नहीं के, कहाँ बताई साले, बकरी नहीं ऊपरी। हे भाई, कहाँ चोरावा गा है यार? तो साक्षात यार अपने से खिलाफ गलत करता है, बेईमानी करता है यार, इस तरह थोड़ी होता है। हाँ, हमहू समझाए, हम कहे भैया हम ना लीन है, कहे नाही, जात है जब पुलिसिया चार डंडा मारे ना तो तोहरे सबके खुदे बकुरबे। हे भैया, नवरातम चलता है, अंडा उंडा ना। साले नहीं के, डंडे की बात करता ही। डंडा से मरिहैं हो? हाँ। उनका इतनी बड़ी मजाल, मतलब ऊपरी ना चोराए है, दुनिया के निपोरा करता है, डंडा मरिहैं वो। अबे तक तो भाई साहब ठीक रहन है, इल्जाम लगावत है, यही है भाई। चोरिया करे अही, लेकिन उनके केम नाय करे अही। मल्लू काका के से दुई बोटा लकड़ी लाए रहे। अरे साले नहीं के, का बताई हम, ये जान ल भाई, गा पुलिस थाना। हाँ। हाँ। तो हम तो कहत ही, वो गाहा थाना ना रिपोर्ट लिखावे। तो एक काम करा जाए, उनका पूरी उपरिया आज रतिया में कई दीन जाए साफ। और वह उपरिया बेच के हाँ, हाँ, सही कहा था। वह उपरिया बेच के दई दीन जे थनवा में, मारो खाए से बच जावा जाए। बतिया सही कहा था यार, पर का बताई, अगर सुन ले भाई साहब, अगर केहू जान जाए, कितनी बुराई बदनामी होए हमारे तो आपके। अबे साले, के पहचान जे रतिया मा साले? पहचाने के ना कहते साले, अगर केहू जान जाए, सोचा बाई चांस हमारे देखुआ रहन, कहे लड़कवा चोर बा, बियाह ही उचट कइ देंगे। हाँ, यहो सही कहत है यार। लेकिन भाई साहब देखा, दिमाग बहुत सही बताए यही। हम तो कहा बढ़िया एकदम नकाबपोश बन के चला जाए, रेल दीन जे सारी ऊपरी। ये सही कहा था। चला, जब चले को बताया, हम एक जाई घर रख दे जो ना। हाँ, हाँ, ठीक है, हम तोहरे घरे आउब ना, तू हमरन घरे आई जाया। चला ठीक है, कहा था ना, महिला के जवाब दहिले से दे क्या है? महिला का होए बे, लाई चल के साले, हम तू काफी यही। का हुआ, मार करे चला जाता है, महिला लइके साथे चला। अरे यार, हमार कहे के मतलब भैया, ईंट का जवाब पत्थर से दे के चाही। नहीं भाई, मार ना करे क्या है, मार ना करे क्या, अपना से चोरी करे क्या है बस। हाँ साले, नहीं कि चोरी न करे का है बस। हाँ ठीक है, ठीक है, एक धई ली फिर। नहीं यार, एक लाई जाबे हम। अरे यार भैया, चार चपेट दई दे, पकड़ावे काम लागे, हम लगे मोटा ही मोटा है सब। अरे रहे दे भाई, जौन अटे भाई साहब, 3 घंटा काकी गोड़े गिरे है। हम कहे काकी जौन अटे तनी के सरसौटवा पीटे दा, उहे बहुत कहते सुने भाई, ये देहे यहाँ मुट्ठी भे बस। अच्छा, का निका कहता समझ में ना आवता है, तनी तेज बोला करा, हमका सुनात कम, जनता ही यहाँ भाई। हाँ, हम जानता ही। पहचान तो है ये, आओ का हमहू जानते, तबे हमरे लगे आया नहीं, का करे क्या? अरे भाई शांत रहता, ठीक है, हम अउबे आए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। आज इनका हम बताई थे, भगत निपोरी का हमरे से खिलाफ जौन FIR दर्ज करे हैं, हैं? जात हाँ फर्जी FIR दर्ज करावे, जब रात में साफ कई दे ऊपरी, जब FIR दर्ज करिहैं, पुलिस आए देखे सही में न रहे ऊपरी, तब सही रहे, तब लागे कि हाँ चोरी करे। इस तरह थोड़ी होता है। मारे यहाँ। अब एक बात सुन। अबे हे साले, अबे वहू कहाँ जाता है तै? साले नहीं कि, हमारे कहे के मतलब है ना, अगर ओकी घूम के चले होए ना, गौना वाले जान न पइहैं। अगर साले एक ही चलबे, कहीं फलाने जाता है। कबे के प्लान? अरे ससुर के नाती का बताई हम, अगर साले न के एकी चलबे ना, तो जौन गौना वाले देखिहैं कहिहैं जौन अटे कल्लुआ और चोन्हरवा जाता है। वाह, सही कहा ता बे, चल, यही चली जाए, ध्यान से चले लेकिन। साले हम कहाँ? साले इनकी चला ना, तू 52 जगह गया। कभी साले तोका देखात नाहीं का? पागल है का? साले नहीं तो तनी गोड़ सरक गवा है। जौन और हमार चील के निगाह बाटे, राती में भाई बता देब का कहाँ बा। कहाँ जाई यार, हम कहाँ कहीं चले, कहे भगत के ऊपर ही चोरी करे। चल, चल, आओ। आए रहो बे, जल्दी जल्दी आए रहो। ये तो सरवा पता ना कौनी कहीं लिया जाता है, उबड़े खबड़े जगह कहीं गिरिए इतनी तेज लाग गवा। अब एक बात सुन ले बे चोन्हरवा, कहाँ गए बे? ई साला कहाँ गवा? अरे, कहाँ गए हमारे बोरीवा ना देखाती है। साले नहीं के ई कड़ौर ना बा, हियाँ जौन टोवत बाटू। अरे ससुर के नाती, हम सोचे पहुँच गया ही, जल्दी भर ले, तू वो कोनो भरत हो गया। एकदम पगलाइ गया है का? याटे मंजू को काकी के घूर। का बताई ससुरी कहीं। अरे, हमका कुछ कुछ डाउट होता है साले, तोका देखात ना है का? साले एकदम पगले यहाँ का जौन आटे, देखात तकात सब बाटे हमका। लेकिन साले नइखे देखात तो रहन हमरे लगा जब तैगा रही तो। और का हमका देखात है, तू चला यार उनके। पहले एक बात हमार सुन ले। हाँ। आज के आज भगत के सारी उपरी साफ कई दे, चाहे पूरी रात चोरी करे खोए। अरे तू टेंशन ना ले। चल, आओ। Oh no! हाय, हाय। एक काम करबे, एक तरफ से हम भरते, एक तरफ से तई भर। ई सरवा यार कहाँ गवा? कबे है चोन्हरवा? ए साला। इस तो सरवा कतौ देखात तकात हइये नाहीं बा। और जौन गिरत भरात कुल आवत है, हमका लागत है आज हमरे 25 साल के मेहनत पानी फिर जाए। ई सरवा जान जाए कि हमरे रतौधी पकड़स तो पूरे गाँव गोहर मचाई दे। हमार बियाहवा न हो। हे भगवान, हमार रक्षा तोहरे हाथे में बा। आज कैसे नैया पार लगावा, आज के बाद हम इस तरह काम न करब। बतावा ले, का बताई हम। हमका लागत है कड़ौरे के लगे पहुँच गए। ए कल्लुआ, कल्लुआ रे, जल्दी जल्दी भर। ई सार बहिर बला बा, एका जौन अटे सुनात सनाए हइये ना, हमहिन अकेल भर भर लइ जाई गिराए आई। का बताई, ये दिन में करे खोज तो मजा आ गया, तो वहीं पता ना कौनी जा, कौनी जा। भर लेते ही चाहे आवे, चाहे जिन आवे। साले, हमरे कड़ौरवा में काहे भरता बे? अबे साले नइकी जौन अटे, हमका का पता तोहार कड़ौर आटे, ही ताई कहे, तू साले बगली बगली कड़ौर लगाए बाटे, हम सोचे जौन अटे भगतवा कड़ौरी में से भरत ही। का जरत है बे? अरे साले नइकी हमार कहा मतलब हम सोचे भगतवा कड़ौरवा से उपरिया भरत ही। साले नइके हमरे साथ तू चाल बीसी करबे, मारा भी गिराई के भाई कचरा ही लागत उठ न पउबे। साले हमरे न कड़ौरे में से चोरी करे आई क्या? साले हम हुआँ जाए के भगउतो कड़ौरे के लगे बैठा है, कैसे हमू चली आऊ तू? हमका कुछ कुछ डाउट होता है गुरु। कथा डाउट होता है तोका? हमका लागत तोका देखात ना। पागल है का यार? जौन आटे अब ऊपरी ऊपरी दोनों आटे, हम थोड़ी जान पाए जौन आटे। अच्छा चल चल जल्दी कर, एक हमार सारे कुरई दे, समझे? हाँ कुरई लेते हैं ना। हे भगवान। ले पकड़ा, बाबा जल्दी चला। आग बचाया। अबे मिल गए है ऊपर। ये काम कर, बैठ के भर ले फटाफट, समझे कि नहीं? साले नहीं के आवाज ना होए चाहिए, बता दे। Oh no! साले, हमारे गोड़ो काहे भरता बे? चुप रहता साले, नहीं कि हम तो सोचे जौन आटे मोटवार चैला पाई गए कौन। तो पक्का है साले, तोका देखात ना तो रतौंधी पकड़ा था। तू साले झूठ बोलता है। साले नहीं के भरत हमार गोड़ बाटी हो। मोटवार चैला इनका दिखाता है। हे कल्लू भाई, ये केस बताया जिन यार, हमरे सही सही रतौंधी पकड़। का करते ही का ना? अबे साले, का भरता है? ऊपरी भरता है और का भरता है? अरे साले, नहीं के कहे के मतलब का करत है का ना, हमका कुछ समझ में ना आवत है। एक बात सुन ले, चिल्ला जिन, हमका चाहे सुनाए चाहे लुआठे न सुनाए, नहीं तो जान लेव कि सुन गे निपोरा होई गे। सही कहा था, सही। साले, अरे रहा। हाँ, साले की हर बोरा साँट दिए। हाँ। हम तो कहत ही, कहता जाए, उनके मल्लू काका वाला ट्रैक्टरवा उठवा ले, चलिए। घबराते साले नहीं के, यहाँ थोड़ बहुत जौन मिलत है, उहे ले चला। ट्रैक्टर टाली लावे जाती हैं। साले धीरे बोले कहत ही। साले नहीं के तोहन के सुनात सनात ना। फंस गए यार। साला का बोलत है, हमरे समझ में नहीं आवत है। Oh no! ससुर के नहीं के, इतनी तेज छींक दिया कि जान जैतो, फालतू दिमाग खराब करे यार। साले नहीं के मारत है, छींकिन आई तो का करिए? चल, चल, तुम काम करे आए हैं, काम करा। भले। ए, कल्लू यार, तो ऊपर चढ़ाओ तो रे। ए, भगत, भगत। भगत भैया, ए भगत भैया, हम कहे यार तोरे घर तक पहुँचाए दी भाई। अरे, हम पहुँचौबू? ई तो हम कहे ग्राउंड चली देख यही। चुरा रहे हो? आज फिर चुरावा चला आया, हाँ? कहाँ, कहाँ भागी है? कहाँ भागी है? ए भैया, काल हमसे ना चुराए रहे। अरे तोका दुनो के ले चला, हम पुलिस के पकड़ाउब। का? पुलिस के पकड़ाओ, केस के बाटे तोरे नाम। अरे यार, यार देखा, गाँव देहात में इस तरह ना कीन जात भैया। नहीं, बैठ, बैठ, बैठ। हाँ, हम, ये बोल। अरे, ये कर दिया तो हम। ए, ए, भैया, भगा। भगा भैया, महाराज जी तोहरे आगे हाथ जोड़त है भाई। साले एमू बाटेन। भगत भैया, हाथ जोड़त है महाराज जी ने यार। एमू बाटे हम। जाना है का? बाटे यार, मार मार के जोड़त है। अरे साले के तो हाथ में का है? ए, काव खाई? खाई नहीं बहरू तो कम है, 2 घंटा बहुत दे। एका देखात ना का? ए भैया, रतौंधी पकड़ा। यार, इतना दिन हम साथ रहे यार। केस हमरे ऊपर एक लगा बहुत बोलचाबर होत बा। एक बार चल, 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 चटिया। हाँ भाई, चटिया दे दे। चटिया दे दे। चटिया दे दे। ए, अरे यार, वाह, तो जने और आवता है भाई, वाह, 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 देखा, वाह, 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 वाह। तो हम बताओ फिर। ज्यादा भगत भैया, इनका तो चुन्नर का तो हम पकड़े ही। अरे, ये बताओ। हे भगत भैया, हे मामा, कोनो दोष नाहीं ने सब तोहरे दोष है, सब। अरे नाहीं यार भैया, हमका कल्लू कहें चला तोका नौटंकी देखाए लाई, हियाँ ऊपर ही चोरवावत हा। बताओ। तोरे का आँखिया मोतियाबिंद भया के रतौनी, जौन हियाँ ऊपर ही हो, नौटंकी ना तोका चिन्हात क्या है? यार भैया, हमका रतिया में तो ऐसे ना देखात, हमरे रतौंधी पकड़त है। तो का करे फिर ना आए बाटे फिर तू आए? देख ले भगत भैया ने पहले ऊपर ही ताव चोराए के अरे भौजी चुप रह तू पहले। करे तोरे रतौंधी पकड़त है? हाँ भैया। साले, ई तो बात आज तक हमका ना पता, तोरे हम साथे रहे। अरे यार भैया, ई सब बतावे वाली चीज ना बा, पता लागत हमार देखुआ रहते, तू सब पहले भेड़ खोज देता तब। और काल कैसे चुराए रहे रतिया की? भैया, कल ना चोराए रहे, चाहे जे के कसम खवाए ले भैया। या भौजी कहत नहीं, कल तू चोराए रहा। नहीं भैया, हम ना चोराए रहे। देखा भगत भैया, जब चोर पकड़ा जात ना, उ कहता आते हम चोरी करे ही, पहले वाले ना बतावत। चला ठीक है, इनका ले चलते घर बांधा बा। हाँ, ले चला इनका बांधा था। लड़की हमारे कहाँ गई? चल, चल।